का बाटे? धनवा चलाया? भुलाई गए। दो दिन काहे भुलाई जाते हैं? धान चलावे तो भुलाई गया। पड़ जात यहाँ मेहरारू ना तो बहन का हम बताई। नहीं का करते हैं? अरे इतना भरा हो तू पैसा दी नहीं यार। कैसे भरबे है? कैसे भरबे तो धान है? कहो सेठ, तोहार नाम करोड़ी मल कैसे पड़ा यार? जानता है चोन्नर कैसे पड़ा? हाँ सेठ। जौन दिन हम पैदा भा रहे ना, हाँ। वही दिन हमरे बाबू के हाथ में लाग गा खजाना, यही बिना हमार नाम रख देन बाबू हमरे करोड़ी मल। मैं कंजूस मल रखे रहन, बतावा ले, इतना चुहुट बाटे, तोहरे 10 रुपये ना बा पंचर बनवाई दी, अगला पिछला दोनों चक्कर पंचर है। अरे यार चोन्नर, 10 रुपये लगाओ हमका पंचर बनवाओ ना खलत। का, का खलत सेठ? जैसे देखा, खलत हमका ई चीज, हाँ। जैसे बनवाए दे पंचर, हाँ। ओकरे बाद तू बैठ के आउबे, हमहू बैठ के आउब। हाँ। अब जब दुनिया में बैठ के चलब, हाँ। तो ओकरे बाद जब पैरवा ई घिसे, टायर कितने के? 250 रुपये। हाँ। ऊ चीज हमका खलत। ये भी ना, ना बनवाते दू जने पैदल चला। चला ठीक है सेठ, का बताई तोका, हम 3 साल से चिल्लात है, कम से कम नई साइकिल ले ले। बताओ, एक मुठिया टूट गया है, चलावत ना बनत इस तरह पकड़ के। बताओ, अगर इस तरह करब तो ब्रेक कैसे दाबब? अरे चन्ना, तोका पेमेंट देन त हमका दिक्कत होत है। और चली नई साइकिल ले ली, ऊ न पुरान हो दोबारा। तो जान ला सेठ, जौने दिन अगर सामत आए ना, ब्रेक न लागना, वही दिन तो पता न चले सेठ कहाँ गए। अरे यार, लादे तो है गल्ले, गाँव गाँव, गली गली घूम के, का मतलब है नई पुरान से? चला। ठीक है, हमका लागत ना, ये साइकिलिया और हमारा तो हालत देख के ना, तब के गल्लवा ना देता है। गल्लवा तो है, मुँह ना देख के ना देते। गोहरावत चला, बोलत चला, तब देंगे, कैसन देंगे? हाँ, हमारे तो मुँह है, तोहरे तो मुँह है ना, बोला लिया। कितना मिनट तो रखे ही। साइकिल चलाओ बिना और केथऊ बिना ना। गोहराउतो रहा। गोहराउतो रहा। गेहूं, चाउर, जोन्हरी, बदड़ी, अरहर के दाल बेच ल्या। हाँ, ऐसे गोहरावत रहा। तब देखा गल्ला कितना मिलत है। हाँ, गोहरावत तो गोहराई, जो ना खवाए पिए रहबे तब आवाज ही निकरे, नहीं तो ऐसे चुप रहत। अरे चन्ना डरा जिन, तू आवाज लगावत रहा, चला अगवा ना, 1 रुपया की मीठी गोली तब तोका खवाई थी। एकदम वही यहाँ से हम तो सोचे जो ना तो कहा चलता कि अगवा चला छोला समोसा खियाऊ। हाँ, चली 25 रुपया की तोका छोला समोसा खियाई, और पता लगता है 100 रुपया दिहाड़ी नहीं है, तो का बच जाए? तो यार सेठ, हमरे मतलब दिहड़िए में से हम अपने छोलो समोसा खाई। हाँ, तो का पेट तो है हमारा थोड़ी है। ये सहूर रहन तहा तब क्यों टिकट ना रहे, नहीं तो पता ना कहाँ समाइन टिका आई बस। केथा बिना तू कमाता है, पेटन बिना ना, तो खाए पेन रहे का ओका 100 रुपया ऊपर लग जाते। पागल आ का, जौन दू ठे घरे लड़कवा हैं, उनके पढ़ाई लिखाई में पैसा लागत ना है। चला अगले महीने से तो बढ़ाए देब, चला। अगले महीने चला, गोहरा रहा। जोन्हरी होय, बजड़ी होय, अक्का होय, मक्का होय, बेच ले। सही है, सही है। ए, क्या होता? का बाटे? धनवा चलाया? भुलाई गए। दो दिन काहे भुलाई जाते हैं? धान चलावे को भुलाई गया। ए, अरे। ये काम करे करे तब कढ़ी हो जात बिया। अरे, तो कढ़ी हो जात यार, खा लेव। का मतलब है, जो ना के खाना पीना बनाओ, हम ही नहीं चलाओ बिना धान, तू चला सकत हूँ। हाँ, तो हम बैठी रहे घरे। हाँ, तो सोवत रहू हो फिर। सोवत रहे, हाँ, सोवत रहे। हाँ, तो का करत रहू फिर? घसिया काटे तोरे माई के रही ना। अब देखा, माई के नाम ना लेवा करा, बताई देता ही। हरदम सुसुआत रहा तू, बता दिया कानून दुनिया भरे के। हुआ तो हमको सुसुआवत बाटे ना आराम से। इतना काम घरे रहत है सारा, गोरू गोरुआरी खाना पीना, खेते में आटा बांधे का, ओकर तो जावे बांधे ना। हम काहे जाई बान्हे, कमाए के लायक देबो करियो, जाई बान्हे आटो। हाँ, तो धान ना चला सकते तू? हाँ, चला देते हैं। हाँ, तो जाई तो मार के चलावा। भैंस के पानी पियाओ बा, पियाए दे, हम ना पियाओ जाओ। हाँ, जितना तेज तोहार मुँहना चलता है ना, इतना तेज अगर हाथ चला दे तो जौन आटा धान अबे तक जौन ना फैला उठा हो। तोरो तो फटक फटक मुँहना चलत बा, दिमाग चला ले हो तत्ती से। पहले जा बरस करा। मारे नहीं, फसल सही हो जावे, ये जान ले हम। जो भी है, जा, जा, देखा, हमारे गढ़ाई देंगे। देखा, फैलावे के ना, वैसे पूरे ही दें आवाज आए। अहो भैया, धान उन है बिकाऊ? ए भैया, बिकाऊ ना ना, लेकिन आवा का फैलवा लिया। तो से यार, बाजार ना लाग, वह यहाँ का पहुँच गया ले तराजू। अरे यार भैया, नाराज काहे होता है राजू तू? ई बतावा। हाँ। नाराजगी जाए भाड़ में। एथी के कही तोहका आवे के यार चल के। अरे यार भैया, अकेल परेशान होत रहे, आपका फाइलवा दी हुए यार। गोड़वा से चेक करत रहे, जौन धनवा भीग है कि नाहीं। अरे तो यार, भीग ना, ना तो का हमार मूड़ पिरात है, जौन फैलावत ही? हैं? तो कहत ही फैलावा जिन यार, कल्लू, रिसियात है तू। वो दाए का बेच द्या। काहे बेच दी? हैं? खाए खाए तोरे खींच लाऊ हम। अरे, जौन पैसो मिले ओके खरीद ल्या चावल। हाँ। ई टूट जाए, दरौबे सब बुकनी हो जाए। अरे चला, चाहे बुकनी हो जाए, चाहे जौन हो जाए, कुसे आइ गया है, या फुसलियावे, जानता है ना, फुसलिया लेबे, अच्छे खासे में लहि जे, ओकरे बाद लेके चला जाबे, बेच लेबे टन से। अरे नाही यार, जानता है, एमा तोका अगर बेच देबे, तीन फायदा बा। बतावा फिर। पहली बात तो तोका बोरो ना भरे के होई। हाँ। दूसरी बात तो तोका दरावे के ना होई। हाँ। ओसवावे के ना होई अबे। हाँ, वह तीसरी बात ओसावे के ना होई। अबे तो यहाँ आधा कटकर निकले। कहाँ निकले? कटकर, कटकर। अरे चला, कटकर है ये ना, ना कि हमारा एक नंबर धान ना, तो कैसे कटकर देखा दिया है। उसे ना, ई बनियाई बुद्धि अपने ही घरे लगाया, हमसे ना। तो इसे जौन आटे अबकी धनवा भाव ना चढ़ा रहा, मैं कह चल 25 रुपया तौल देंगे। 25 रुपया में? और का राजू, अबकी 25 रुपया किलो धान है। एक काम करा। हाँ। एका लगावा 27 रुपया में दे। हमहू काहे भी है, जान ले, अब धान से वहाँ चार पाँच घूंचा मारो था ये भी। कहो। हाँ। जौन ई 2 रुपये ज्यादा हो, तू का कहला, जौन ई कबाड़वा है, ऐसी का? कौन? ई धान है, कबाड़ है यार। अरे यार, यही मैं यार देखा या निकलता है यार। या जौन ओसाए के बाद कट करके, उठ करके निकले, ई फालतू में जाए। फिर यार, कट करके नाम ले, कट करके नाम ले, बता देता ही। अरे यार भैया, नहीं, धानों में कोनो कमी नहीं। ये तो हीरा मोती खान चमकत है यार। हाँ, मोती गोल्ड लगायो रही। हाँ, हाँ, देखे पहचान लेना, ये तो 28 रुपये रेट लागी है। बस सही है, 27 हम सोच रहे, 28 लगा दे यार, तुरंत तौला यार, उसमें कोनो दुई राय ना था। अरे चुन्नरवा। अरे हाँ सेठ। का चाहता है, तो महीनों पकड़ के सब एक महीने सीख जाएगा। अरे ना यार सेठ, अब जान ले, चमड़ा जवान है, लड़खड़ाएंगे यार। चला। साले 25 रुपये में अच्छा धान है, तो 28 रुपये में का लगावता है, जो ले चलबो सबू। ए यार सेठ, तू यार हमरे धाने के यार देखा, उतार जिन करा, ना ले को चला जा। उतार ना करत ही यार, कल्लू यार, जैसे तू आ, वैसे तो धनो आ। करिया। का भैया का, हैं? हाँ, ले ले, ले ले, हाँ, ले ले। मतलब हम करिया ही, हैं? अरे सेठ है, ये मजाक कैसे की हमारे कस्टमर है ना हमेशा का। हाँ, कस्टमर है, तो डंडा डाल दे मुंह में यार। हम तो बार बार हमको कल्लू कल्लू ना कहा करा। हमारा नाम है जियावन। अच्छा, चला जियावन है कहा। जियावन भाई, कहा था ही? हाँ। एक काम कर, तू दे देता, कुतुआ भर ली, ले चल के ओसाए, फिर तौली ता अपन घरे। हाँ, न तो है ना हमारे, लगा ले जौन सेठ का है। 5000 दे दे। ए भाई, 5000 का ना, कम से कम 1200 रुपये दीन जाए। 1200? हाँ। अरे यार, कितना है ये बा यार? एक काम करा, ए, ले, एका पकड़ा, अब चला, निकला, तुरंत निकला। एका हम ना बेचा, झुरवा ले, दरा ले, चाउर बनवा ले, निकल, निकला। अच्छा, तू ही अपने मुँहे बताइ दे कितना देबे। 5000 बताए, 1000 रुपये कम कर दे, 4000 रुपये दे, और नहीं दे। अरे सेठ के हमरे घाटा लागिए, देखत हा धान पूरा होत है, अब भाई तौलबो करबा 1 किलो, 2 किलो टहारे। अरे तो यार धान आया, वजन है, ठोस है, समझता ही ना है। इतनी बड़ी सिड़ाई क्या है, बस बाकी दिक्कत ना है ना एमा। कहते ही हम अंदाज दे नहीं, मान के लो तो हाँ, एक तो दे 2500 रुपये। का थोड़ा बतावा नहीं, कौनो घटना नंबर। हाँ, तो ठीक है, कौनो बात नहीं, जा सकत है। चलो फिर। बात है सेठ, देख ला, बढ़ा ला, 1000-1500 काम हो जाए। ए सेठ, अरे, यहीं आ जाता है यार। अरे यार, हम गलत रेट ना लगाई, जगह जान तो कल्लू भैया तू। फिर यार, कल्लू का है यार। अरे, वह जीवावन का नमवा है तोहार। जियावन? हाँ, हाँ, जियावन। देखा, न तो है ना, हमारे 3000 रुपये तो भरा है का, जल्दी लेके निकल ले। जानता है कि ना, हम होगा थोड़ा पैसा काम भैया। घाटा लग गया यार, जीवन भैया। अरे यार, घाटा ना भाई, सब बाद में देख के दूसरे के हम दाढ़ी मार दे यार। हाँ, हमरे के हम तौले कहा ना, ना, हमरो के हम घुसेड़ देते। हाँ, उस सेठ का जानता है यार कि, हाँ, लाई। ला भर, जल्दी फटाफट। पैसा है, पहले पैसा। अरे, पैसा दे। पहले पैसा चाहिए। अरे यार, देखा सेठ, जौन ले हो तो हम ज्यादा ना लेबै। ये ज्यादा है भैया। नहीं, ले, ईमानदारी लग गया। चलो ठीक है, तो भल्ला हम जाते हैं, तभी हम किस्त देख के जमा कर दिया, ठीक है? चलो ठीक है भैया, भरवाओ जल्दी जल्दी। ये कैसे देखा, कहते हैं दिमाग। अरे, हाँ। दिमाग पगला रह के, इतनी नान नान ला बाटू, बोरवा काहे ना लाऊ? अरे तो अरे बोरवा ले, सेठाइन रोक दे, कहीं तू सब धान ले आए, ले आए, भर भर धर दे, तो मूस काट दे। चला भरा, 50 कट्टा होई ये नान नान। ये देखे वो। तू ऐसे सेठानी वैसे बाटी एकदम कंजूसी। जल्दी जल्दी भर ले। हाँ, लूट तो ली। तोरा कौन है रे? मत धरो, कहाँ चला बाटे? अरे, अरे, रुका भैया। अरे, सेठ करोड़ीमल है और हम इनका जगह ई धनवा खरीद लीन ही अब तो। का? खरीद लीन ही अब। के बेचिस है? ए, पहले तू बताओ के हू? ए धान के मालिक है हो के ही? ऐसा हो ही ना सकत। धान बिचाए गया है, मालकिन वालकिन होबू तो अपने घरे का है। के बेचे बा? तो मार के निकल रहे तो भाई ना तो पहले हमें सुना। का सुनी? जैसे हम खरीदे हैं ना कल्लू से, और उनके घरे तू लगती ना आया, अरे तू वहाँ गोर गोर और यहाँ करिए करिए। बहुत सही कहा सेठ तू। उनका मेहरारू तू हो ही नहीं सकती। और हमारे असली उनका कल्लू, कल्लू का है, हैं? अरे, अरे, देखा सेठ हैं भैया। यार, वो यार पड़ जात ना मेहरारू। नहीं, का करते हैं? अरे, इतना भरा हो, तू पैसा दी नहीं यार। कैसे भरबे हैं? कैसे भरबे तो धान? धान इतना महंगा, तो हम एक उगाए नहीं, और तू मेरे को भर के ले जिताबे, हाँ? ए दुल्हन, पहले हमार बतिया सुना। का सुनी बतावा? अरे तोरे आदमी का नाम है? राम जियावन ना? हाँ। अरे तो बेचे हैं हम। वो कैसे बेच देंगे? अरे। खाए बिना घर में रहबे ना करे, धाने बेच देंगे। तू सब हमको पागल ना बनाओ, ठीक बा? चुप मार के निकल जा, धान बिकात ना बढ़िया। ऐसे कर जी, उनको बुलाओ, पूछ ले कितना देवे सेठ पैसवा? 3000। 3000 रुपये धान पूरा बिचार है, बतावा। उतवा पूरा ली नहीं का। जवन मराई मारे यहाँ से, घरे जाए जो ना हल्दी तेल लगवा पड़े का यहाँ ही में। 3000 के पूरा धान बिकान बा। कम से कम 10,000 के धान होत बा, 3000 में बेच दे बाटे ना। तो यार, नौ से बीता आगे चलती है, 5000 बता रहे हैं, 10,000। हाँ, तो ये बीता ना वहाँ था। अरे, वह चुन्ना। वो बतावा ले सेठ। कैसे होए, पैसो हमारे कैसे निकले? अब हमका का पता, तू तो जौन है, देखबे ना जौन है, गल्ला उल्ला मनई वनई, तुरंत फाड़ पर बस हलवारी ले ही सब। नहीं, हलवारी ना, वैसे हम करोड़ी में लाई। बता, बता तू। और दू जने टीम टाम उठावा, अपन ये चला निकला था। चला बोरी उठावा, उनके दम मिल ले, कल उस बात में। आज ना वही तो ना पता, हम जौन धान बेचे बाटे ना। अरे सेठ, हाँ, तो सब दवा दी यार। अनाज ले ले जमा यार। अरे राम हो। सेठ, हालत बिगड़ गई। बतावा। हमार ना बिगड़ी है का? बताओ, बताओ करे। कमाई धमाई एक रुपये ना भय, मार खाई ये जान ले फालतुए में। अरे राम हो। चला, अब दूसर दुआर देखी। के दुआर उआर ना देखा। तो? बतावा, किसान बेचारे वैसन परेशान है, भगवान के डर से मारे हैं, पूरा जौन धान नाश कर डाए हैं, वही हम तो जौन आटे दुआरे दुआरे पहुंचा जाता है, गल्ला बिछा हुआ है, सबे हल्ला बोलबे करी है। अरे। अरे तो बिना खरीदे का करब हम? एक काम करा सेठ, दुकानी पे बैठे रहे वहीं, जे लाई बेचे उहे खरीद ले, अब दुआरे दुआरे गाँव गाँव न टहरब हम। चला, अच्छा, चलो, निकला तो, अब आए तो आज चला, बिहान से ना चलो, चला। चला।